हैं? माटे? करिया? हेलो भैया, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो हम पहुँच चुके ही अपने मइके, जहाँ हमरे भैया की शादी रहा। तो आप सबका हम चलते ही देखावे, सबसे मिलउबे, नेक्स्ट प्रोग्राम कैसे चलत बा, कैसे ना। का होत बा हो? हैं? माटे? का होए मटिया? हैं? के तोड़ी ठेलवा? हैं? हाँ भाई बाबू, ता तीनों जने एक ना। तो मैंने कहा था आराम से ला दी, तो तू सब तोड़ डाया। एक पलट दे ठेलवा तो खुल अपने आप। देख रहे ठेलवा उल्टी जाए। आराम से। अड़ाई जात बा सब। मटिया पूरी गिरत गया है। ठेला क हालत तू सब बिगाड़ दे है एकदम ना। जौन सही रहा, उहो नाश कर दे, हाँ। अबे और लाओ एक बार। बस। तो भैया रे, आप सब देखत होइहें, हम अपने मायके पहुँच चुकी है। तो हम अपने मायके पहुँच चुकी है। आप सब देखें जैसन शादी के प्रोग्राम के तैयारी पूरी होत बा जोरों शोर से। तो हमरे आज भाई के शादी बा, आज ना बा, मतलब 2 दिन बाद बा। तो हम आए अपने घरे। ये। घरे में लावा, रख दी भाई के। काहे का? हाँ? वाह, कोमल बाटेन, पर्दा सियत बाटे। वाह, बाटेन कोमल, देखा। ए इनवा अम्मी है। ए हमरे अम्मी है। अम्मी, का पतोहिया आवत है? हैं? बहुत मगन बाटू है। तो भैया, सबके पतोह आज सब खुश रहते हैं, तो हमरे अम्मी बहुत खुश बाटे अपन पतोह का। परी, पीहू, परी। वाह, देख, वाह, कैमरा देख, वाह। गुन्नू, कहाँ आया बेटा, बेटा? कहाँ? नाना के यहाँ। केकरे के यहाँ आया बेटा? नाना के यहाँ। हमारे बेलारी का फूला हो कि लैना ले सुना। अपनी मंदिरिया से मोर मेला मैया हो कि हम ले बैना। तोरे डेलरी का फूलवा हो कि हम लेबै। अपने मंदिर से बोलैबे मैया हो कि हम लेबै। तोरे डेलरी का फूलवा हो कि हम लेबै। डेलरी का फूलवा हो कि हम लेबै। तोरे डेलरी का फूलवा हो कि हम लेबै। गलिया की गलिया में फिरत मालिनिया हो कि लैना लेतिउ ना। हमारे डेलरी का फूलवा हो कि लैना लेतिउ ना। गलिया की गलिया में फिरत मालिनिया हो कि लैना लेतिउ ना। हमारे डेलरी का फूलवा हो कि लैना ले। जानी मंदिरिया से पहुहारिन मैया हो कि हम लेबै ना तोहरे डोलरी का फुलवा हो कि हम लेबै ना। अपनी मंदिरवा से बोलै पहुहारिन मैया हो कि हम लेबै ना तोहरे डोलरी का फुलवा हो कि हम लेबै ना। तोहरी डोलरी का फुलवा हो कि हम लेबै ना। डोलरी का फुलवा हो कि हम लेबै ना। गिलास पकड़ा लड़की का। गई। हमू लखा कहाँ लागे? हैं? तो काहे पीछे हटत बाटे फिर, हैं? कुछ नहीं, मार के दिखा दो। इतना लंबा बाटे, हमरा मोबाइल में अउबे न करे। क्लियर आएगा। का? टूटा पत्थर। मुकेश तोरे भी अब के बने से बोल। विशाल तब तक तो थोड़ी कितना बड़ा हो जाएंगे। ढूंढ के ला लिया। तब तक का नहीं विकास कही जाई है। हाँ। का नहीं भी। वहीं खड़ा हो गई है। नहीं मुकेश, विकास कह रही है, कन्हई का पता उन्नति के लिए बता लो ना। कन्हई काटे क्यों ना दो बना तो चाहे वाला तो गुन्नू बना दे। Pant bush shirt. Pant bush shirt पहिरा दे का। एका पता लागल। का बा गुन्नू? आय? के तोड़िस है? हैं? के तोड़िस ही? के बनवाए पहलवा? हैं? के लाए? नानी। नानी बिट्टी नानी। कहाँ जात बाटू? गुन्नू? ए गुन्नू! अबे भगवान बारिश करिए, सब साफ होइ जाए। अबे के? छाता ले ले, बराती जावा जाए। परसों पता चले कि ओथा में डोंगा में खाया खाना ही है। हाँ, कराही में खाए बाटन के ना, ना। हाँ, परसों पता चले। अब कन्हई खाए होइहैं, पक्की बात बा, खाए होइहैं ओए। कहाँ बाटेन ओए? कन्हई कुछ पता ना। परसों आए, कल भात खा गया। भात खाए गए कल। उनसे ना कि घरे रही, नौचा उचा बांध के भात खाए गए। उनका रोका जात रहा, मगर माने ना, वो गएन भात खाए। भात के नशा। का करें, अब क्या पढ़ाई खा रही ना जा बेटा। बाबू कहीं हैं। घरे रह। बाबू कह रहे, बाबू अंकल आज बाकी सब बाबू कहीं ना। ऐसे नहीं करें। ऐसे ट्रेन की रुक जा, टिकट करा लिया जाए, साथ में हमको लिया जाए। नहीं, हम जा। बाबू बुलाए हैं, हमको जाए पड़े हैं। का हो? का हो? का भा बेटू? मन्ना। विशाल भाई, जाओ, फोन जाएगा। कन्हई अपने मनमौजी बैठे। कहाँ सुना था? कल शाम के इतना कहे, "भैया उठ जा, उठ जा, उठ जा।" कहन जा, तू चली जा, हमके रहा दो, का सुबेरे बताए थे हम। अब कहाँ बाटे ने? पता ना कहाँ गोल बाटे ने। हाँ, मेरा ले यार, देख कितना चार्ज हो गया। एक दिन में भागे थे धमाधम, संझा की सब एक दूसरे के ऊपर चढ़ा था, चढ़ा था। हैं? लगान चला गए साइकिल बनावे के बारे में। कहाँ? साइकिल जहाँ बनावे। ब्यूटी साइकिल नहीं निकले। यार, एक और है। बन के आई की साइकिल है? हाँ, गए, आई की? कौन वाली? तो वो वाली जो चला गई। अच्छा। घर साइकिल बन। का चीज ऊपर? व्हाइट व्हाइट जोन रहा ना? व्हाइट व्हाइट जोन बा का और कोनो कलर कलर? यही ना ऊपर वाला। नीला कर दे दीदी। पेंट तो सही है। बाबू। दूल्हा पधार रहे हैं। दूल्हा पधार रहे हैं। बाबूजी आ रहे हैं। दूल्हा पधार रहे हैं। दूल्हा पधार रहे हैं। कन्हई मोबाइल ये कब लेन हो? हैं? जा पहले वो फ्रिज में जा। दुल्हन। दुल्हा है। मम्मी एक एक बाल्टी के कितना बाल्टी मंगा दूं? रात में पनियम खेलत यहाँ। एक एक बाल्टी मंगा मंगा कितना बाल्टी? पी ले के बात हो। ये पनिया एक बाल्टी ला दे, बस ओकर बाद मंगवे जरूरत नहीं है। चाबी हम कर दे। चाबी दे, हम कहाँ चाबी लेंगे? बताया गया है। अब चाबी इनसे दू जने से मांगा, चाबी कहाँ रखे ने? मांगा चाबी इनसे दू जने से। मांगत तो ही। दे अब। उठाओ, लाठी उठाओ, सब देंगे भाई। गोदा, गोदा गिरे भाई। के का? पूछा, उनका देहे बाटे। अब मैं पिछवाड़े गया था, बच्चा था। खुला, हाँ? खुल गया होगा, सही कर दी, वो कर। हाँ, एकदम से चालू करिए, हाँ? हाँ? मुकेश चाबी। चालू कर, ताला ना लगता। चालू कर, हाँ? ये हाँ। वो, वो। हाँ। एक ही जन बिल्कुल जाम ना होगा, एकदम चालू कर दी, एकदम चले लागो। तो एको? एको कौन? मेन गेट वाला। हाँ। तेल वेल ले बाहर। चलत रहा न, वो तो सही है, नंबर यार। अरे यार। कहाँ? कहाँ? का करे जात बाटू? तो भैया रे, आप सब देखत ही भूसा रखा जात बा, हम रखी हैं। इतना सारा भूसा खरीदा गया है, इतने बड़े बड़े जाल बना दे बाटे, कैसे उठे?